हेलो, हाँ डार्लिंग। हाँ नदी गाड़ा, बताई तुमका बहिनी, हम डार्लिंग डार्लिंग लगाए। कहे रहे 5 मिनट में यहाँ आई जाबे वही बगेवा में जहाँ मिलत हो। अबे तक का आयो नहीं ना। हाँ? अरे बस डार्लिंग, बस, बस 2 मिनट रुको, बस आइन गए ना। अरे यार का करी, बाइक में यहाँ पेट्रोल नहीं रहा, भरावे लागे ना है। आवा जल्दी से, हम यहाँ भेंट करी तुम्हारा। आवा यहाँ हैजा कटाऊ तो बताई, पहिले पहिले जब प्यार रहा है, एक महीना तो इनके राती दिन नींद चैन सब हराम रही। अब का जानी के फोन ही नहीं उठौती, 70 बार फोन करो तो कहूँ बात करत हैजा काटू। और डार्लिंग देखो, मैं आ गया। वो तो हमका देखाता है कि आए गए। आँखी आई हमारी बटने नहीं, हैजा कटाऊ, कहाँ रहे हो? हैं? अब फोन करी तो फोन काहे नहीं उठावती, बताओ हमका पहिले। अरे यार, गुस्सा ना यार, काहे गुस्सा रही हो डार्लिंग? देर होइ जाती कब्बो कब्बो। बप्पा हमार सत्तरी काम बतावा करत है घर मा। मोटरसाइकिल में से नीचे उतरिहा कि वही पास से खड़े खड़े बतियावा करिहा? आ रहा हूँ डार्लिंग, काहे गुस्सा रही हो? ये पहली बार का मिलना ही कितना पागल कर देता है, कुछ कुछ होता है सांसों में, पर ना जाने क्यों होता है। हो। हैजा कटाऊ, हैं? आज 6 साल से हम तुम्हरे साथे मिली जुली थे, पहली बार मिली रहे ना, हैं? अरे यार, गुस्सा शांत कर ली हमारी प्यारी दुलारी फुलझड़ी। अरे तुम जई बार मिलतू, जई बार हमका पहली बार की तरह नजर आउतू। हाँ, इतनी प्यारी दुलारी है कि तुम पुरानी 6 साल वाली नजर आउतू है नहीं। जई बार मिलतू, जई बार एक अलग ही नक्श पहली बार का, हाँ, जैसे पहली बार वाला प्यार का एहसास हुआ तुम्हारे साथे। सही कहे हमरे डार्लिंग, सही कहे, हम इतनी अच्छी लागी थे कि पहली बार वाला एहसास हमरे साथे हुआ थे। हाँ, अब देखो, स्माइल आई है चेहरे पे यहाँ। चलो ठीक है, अच्छी बात है, कम से कम अपने बातन से, अपने गाना से तुम्हारे चेहरे पर हंसी तो लाए आए ना। अच्छा चलो ठीक है, अगली बार से जब बुलावा करी फौरन आ जावा करो। हाँ, हमार फोन एक बार में चटपट जैसे पहले उठावत रहे वही तना उठाई लिया करो, ब्यार ना लगावा करो, ई खातिर हमरे गुस्सा लागत है। हाँ, मनावे देना पर फिर तुमका। अरे हमरे बाबू, हमरे सोना, हमरी डार्लिंग, चलो ठीक है, अच्छा अगली बार से हम झटपट फोन उठावा करबे। हे सुनो, हमका ना आईफोन 15 प्रो मैक्स चाहिए। हाँ? भैया प्यार करे में बड़ा खर्चा लागत है। ए, का भवा, हमका आईफोन दिलइहौ ना? अरे देवउबे काहे ना डार्लिंग, बड़ा महंगा हवे, लेकिन हमार घर दुआर सब बिकाई जाई 1-1.5 लाख का फोन लिए में यहाँ। अच्छा कुछ दिन सबर करो, फिर देवाई दिया भाई। इके माने तुम हमसे प्यार नहीं करत, झूठे के दिखावा करत हो खाली। अरे नहीं यार डार्लिंग, हमार बाबू सोना, काहे नाराज हो तू? झूठे के दिखावा नहीं करी थे, प्यार करी थे यार तुमसे, 6 साल का प्यार है यार। के यार फोन आवत है, अब थोड़ी देर का हमसे मिले हैं तब फोन में बतावे जात ही। अरे यार डार्लिंग, चुपाए रहा, हमरे बप्पा का फोन आवत है। थोड़ी देर वैसी पछरी के जा, हमरे बप्पा का फोन आए। हाँ, बात कर ले, हमार बप्पा कौनो कामेन से फोन करत है। अच्छा ठीक है, हल्दी से बतलाओ। Hello, hello. हैजा कटाऊ, कहाँ हो? सबेरन से टेम दिहा रहे कि आज तुमसे हम मिले अउबे, तुमसे मिले अउबे, हैं? कहाँ हो? इतनी देर से हम वही कुरिया में यहाँ बैठ के वनाई थे, लखी थे, हैं? दिखान नहीं पारियो, हैं? राती दिन पहले तुम्हारे नींद नहीं आवत रही, चैन नहीं परत रही हमरे बिना, हैं? अब एतना बेस्तर बिजी रहा था, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। अरे डार्लिंग, चिल्ला ना यार। अच्छा ठीक है, 2 मिनट हुए रुका अपने कुरिवा में यहाँ। अबहीं हम आई था, 2 मिनट। अरे यार, बप्पा दुनिया भर का काम बताए हैं यार, हियाँ लहसुन गोड़वावत हैं, आ पानी लगाए हैं खेते में यहाँ यार। का करी यार, बप्पा के आगे हमार नहीं चलता, नहीं हमार बप्पा लठियावत खूब। हम नहीं जाने तो कुछ, यही लगे कि यही लगे आओ, समझ गए हो? हमसे अगर प्यार करत हो तो यही लगे आओ, नहीं हम तुम्हारे घरे आ जाबे। अरे नहीं यार, घरे वरे आवे कौनो जरूरत ही नहीं ना, हम तुमसे सच्चा प्यार करी थे यार, हैं? हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने गोरी चाहे ना माने। हाँ? अच्छा फोन रखा, हल्दी से आवत हैं। हल्दी से आप 5 का 5 मिनट में पहुंचाओ आए। इता वैसी अब मुँह करी खड़ी, हम चुप्पे खसा के लिए का पता ही ना चले के चाहिए। हाँ, नहीं तो जान जाई तो जाए ना दई। ओ डबल ड्यूटी वाला गेम कैसे खेलूं दादा रे, माथा फेल हो गईल, कौन खेल हो गईल, कौन खेल हो गईल, डबल ड्यूटी वाला गेम कैसे खेलूं दादा रे, माथा फेल हो गईल। हैजा कटाऊ, अतनी देर होई गई, मैं बात ही नहीं करी मैं। हाली से करा अपने बप्पा बप्पी से बात। हियाँ आए हमसे मिले, हियाँ बप्पा से बतलान जुटे। आए, अतनी देर होई गई, आवाजिया काहे नहीं आवे? हैजा कटाऊ, तुमका हम डंडा लेके तुम्हारे घरे न पहुँची थे। बतावा ले भला, हमका बिना बताए निकाल ली सी। हाँ? का रे पतोहिया, काहे रोआवत ही? हे अम्मा, देखतू नहीं ना, सबेरवा से तोहार बेटवा गायब है, कहीं नहीं आई तब 2 मिनट में निकल गए, जब से संझा रखवाइत है। हाँ, आज कुटवाए ना देई तो हमार नाम तुलसा देवी नहीं। का करी अम्मा, ई तरह रोज करत ही, रोज। ई तरह अम्मा संझा कहिया, जब तू पंचे सब जने सोए जातू, पहुड़ी जातू। कहिया बे आए तो 2 मिनट में का जनी कतौ गायब होइ जात ही। आवत ही 12 बजे, कबो 2 बजे, कबो 4 बिता दिया थे, कबो कबो 4 बज जात ही अम्मा, हम अकेला में सोई था। कैसे पतोहिया, कैसे बात है रे? हमका केउ बताई घर मा कुछ? अरे बप्पा, का बताई बप्पा तुमसे, ई रोज का नाटक है तुम्हरे बेटवा का। ई इतना रात में करत गायब होइ जात, कबो 4 बजे, कबो 2 बजे आवत घर का, कबो 3 बजे। हम तुमसे पंचन से कहियो बताए नहीं ना, लेकिन आज बताई थे। सबेरवा से इंतजार करी थे खाना खाए का। अब उनका पता है कि उनके बगैर हम खाना खाई तो नहीं, जब तक वो नहीं खाती। अबे तक का घरे लौट के आई नहीं ना, वना तो ना सबेरे से संझा होइ गई, 5-6 बज गा। तो पतोहिया टेंशन ना ले, हम जाई इका ढूंढ के लाई सरऊ का यहाँ, आज इका हम लठियाई दई अच्छे से। जा इका ढूंढ के ला घरे, घर में इका अच्छे से आज सुधियाई दीन जा, जा। इतना बतावा भला, हमार भोली भाली पतोहिया के उल्लू बनाए, हमका पच्चा के पता ही नहीं। जब पतोहिया पहिले तो बताए होती, जब तक वो सुधर ही जाता है। बतावा भला, का जानी कहाँ लौंडियागिरी करा करत है। अच्छा ठीक है पतोहिया, तो खाना खा ले, अब वही का इंतजार ना कर, तो खाना खा, हम जाई इका ढूंढ के लाई था, खाना खा तो। नहीं बाबूजी, जब तक ढूंढ के ना लइया बप्पा, जब तक हम खाब ना। हम शुरू से हमार आदत ही है, अत्ते साल होइ गए बियाहे के, 5, 6, 7 साल, जब से हम ऐसे खाना नहीं खाई उनके बगैर। जब तक वे खाए नहीं लिया तो उनके बाद में खाई थे हम। अरे तोहूँ पतोहिया वही के पीछे बौरानी है का, आय? जब वो तोइका ख्याल नहीं करत तो तोइका इतना ख्याल करे के तोइका कौनो जरूरत नहीं है, खाए पी ले, टेंशन न ले, खाना वाना खाए, हम ढूंढ के लाई था। जा पतोहिया जा, बप्पा कहि गए ना तोर ससुर, जा खाना निकाल के ला खाए ले जा, जा वही का हैजा गाड़क तवा सुधियाई दे तोर बप्पा, जा। हेलो, हेलो, कहाँ रह गए अब? अच्छा, अच्छा, आ जल्दी, तुमका बताई नदी गाड़ू। बतावा भला, 5 मिनट के केहन ना है, 5 मिनट बाद हाजिर होइ जायो। 10 मिनट होइ रही, अबे तक का आए नहीं ना, हैजा कटाऊ आवे तो बताई। पहिले तो कहत रहन तो फौरन 5 मिनट कही तो 2 मिनट में आए के अटत रहे। अब का जनी कहाँ अत्ती दिया लगावा करत ही। वैसे बहिनी, आज हमार लभर जौन है, हाँ, हमार लभर जौन है, आज बॉयफ्रेंड देख के खुश होइ जइहैं। हाफ कट बाजू वाली फिराक, हाँ, ऑनलाइन से वो बुक करेन है, उहे पहिर के आएन है मिले। हाँ? नहीं, नहीं, अबे खुश ना होई, अबे इनका तो हम आज झरिहान के रहबे। चलत हई यहीं पर बैठ के झलुआ झोली तब भी। अरे दादा रे दादा, यह खौहानी बैठी, यहू का मनावे दनावे का परी। डार्लिंग, ए पूजा डार्लिंग। आई गए हैजा कटाऊ, आओ नीचे उतर के आओ गाड़ी पर से, तो तुमका हम बताई डार्लिंग। हाँ? अरे भैया बाबू हो रे, अति खतरनाक डार्लिंग देखे हो आप लोग, हैं? आप लोग की गर्लफ्रेंड भैया हो रे, अति खतरनाक है। हमारी तो बहुते खतरनाक है, दुई की दून हूँ। चली भैया, निपटक त परबई करी। अरे डार्लिंग, काहे गुस्सा? हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने डार्लिंग, चाहे न माने। ई बतावा हैजा कटाऊ, कहाँ रहे तनी देर से, आय? 5 मिनट में कहे के 10 मिनट में ही है। पहिले 5 मिनट में बोलाइत रहन तो 2 मिनट में फाटी परत रहे। अब का होइगा? अरे डार्लिंग यार, गुस्सा हो ना, हमरी जाने मन, हमरे बाबू, हमरी छोना। हाँ, अरे हमार बप्पा बहुत बहुत सार हरामी है, दुनिया भर के धंधा बताए दिया था। तुम तो हमरी दिल की धड़कन हो। अलू लू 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 लू, गाल कत्ते नीक लागत है। अरे डार्लिंग, आज तुम्हार ड्रेस कत्ती अच्छी, हाफ कट बाजू के बढ़िया सफेद फिरॉक, हमका बहुत नीक लागत है। सही कहे डार्लिंग, अरे हम तुम्हारी ताई तो ई फिराक पहिर के आवा है। अरे बहुत नीक लागत है, बहुत। हाँ, हमारी खातिर पहिर के आई है, हम जानित रहन। अरे एकदम मतलब घायल कर रही फिराक, तनी नीक लाग रही तुम्हारे ऊपर। एकदम चांद का टुकड़ा लगत हू अत्ती समय। हाँ, एकदम चांद का टुकड़ा। सही कहे डार्लिंग। अच्छा ये, ऐसे बातें बनावे से काम ना चली, हमका चलो पिज्जा बर्गर चाउमीन खिलाओ चले। बस यतनी सी बात। अरे चलो बहिन डार्लिंग, बाई कही खातिन तो लइके आन, तुम्हारी खातिन तो जान हाजिर। ई पिज्जा चाउमीन बर्गर का आए? चलो फिर यही बाइक में बैठा के लइके चलो। चलो फिर आओ बैठो, चलो आओ बैठो, हम स्टार्ट कर दीना। अरे रह जा, बैठे दियो, ऐसे ना चल दियो। आवे सरऊ, आज पूरे गांव भरे हम ढूंढ डारेन सरऊ का, कहूँ पता नहीं है। आवे तो आज यही सोटे सोटा सोटियाई दई अच्छे से। बतावा भला, बुढ़ौती में यहाँ आवे मारे पीटे के परी। हमार बेटवा इतना नालायक निकरिगा, बतावा भला, दुलहिन के होते हुए कहाँ का जनी कहाँ कहीं ऐसी वैसी कर रहा हवे। बतावा भला, दुलहिन हमार बिचारी पतोहिया सुबेरे से संझा तक का खाना नहीं खाइस, वनाए रही है बहिन तक का। का जनी कहाँ हैजा कटउआ, जो आवत इनका छोड़े ना। हे बूढ़ा, तुम्हारे सब लाड प्यार का नतीजा है। जो आज का सुधारे होतू ना, हाँ, जो आज का बचपने से वही का जौन है हड़काए धमकाए होतू ना, तो ई भी लापरवाही ना करते। का बुढ़ऊ हमसे बाजे चले हैं? अपने बेटवा टेटवा गुस्सा हमरे ऊपर ना उतारो। ज्यादा ना बोले बूढ़ा, नहीं यह सोटा एक ठे तुम्हरियो मरबइ बहिने। हाँ, तुमहिन अपने खोपड़ी पे चढ़ाया हो बेटवा का। अरे भगवान रे, बप्पा तो हमार समनवा ही खड़ा ओंगरी ओंगरी लिहे। आइ गए सरऊ, कहाँ से घूम के आए, हमका बताओ तब जरा। पूरे गाँव भरे में हेरी डारे ना, कहाँ रहे हो, ई बताओ जरा। हाँ, अरे बप्पा, आज गन है अपने दोस्त खिया, हमरे दोस्त का बर्थडे आए रहा। दोस्त खिया गए रहा सबेरन से, तो अपनी दुलहिन के तो कम से कम बताए के जाए के चाहत रहा है, अपनी अम्मा के बताए के जाए के चाहत रहा। तुम्हार दुलहिन सुबेरे से बैठी है, खाना पीना नहीं खाइसी, जब जानत हो कि हमरे बगैर वो खात नहीं ना, तो कम से कम उनका बताए के जातू कि तो खाना खाई लिहिस, हम बर्थडे में जाए रहना। ये झूठ ही बोल रहे हमसे, पूरे दोस्तन से तोरे फोन कर करके पता लगाई ली ना, कहूँ तो अड्डे बड्डे में नहीं रहे। बतावा जल्दी कहाँ रहा? अरे माई बचा ले, अरे बप्पा मारू ना, अरे बप्पा तोरे हाथ जोड़ी तो मारू ना रे बप्पा। अरे ना मारू बप्पा, बचा ले, बचा ले, अरे माई रे, अरे बचा ले माई रे माई हो, अरे माई रे बचा ले बप्पा रे बप्पा, अरे दादा रे दादा। आओ ये कट पे रहिया करो, अब ना बचाउब दहिजरा क पुताऊ, सबेरे से गायब हो, आ रहे बर्थडे फड्डे बताई रहे हो, बहाना नाटक कर रहे हो। सरवा तो तुमका हम आज अच्छे से सुधियाई दे, दोबारा तुम बाहर निकरा तो पहिले बताए के निकरा। अरे भागी ले इठैया से, नहीं बप्पा हमार चौकरा कर दे, मारत मारत। कहाँ का गए सरऊ? आइत, आइत देखो तुमका हम आज जहाँ जहाँ जाइयो, जहाँ जहाँ लठियाउब। जाई हमहू देखी जानी पाछे पाछे, ई बुढ़ौना कमा नहीं ना। एक दुइ ठई नहीं मार के कहीं छोड़ी दिए, आज लठियाइन दे हमरे बेटवा कइहाँ। ई बुढ़ौना तो और उफारत है। अरे मान लियो बेटवा से हमरे गलती नहीं होई गए, तो तनो ना मारे के चाही। चलो सबेर होइगा, चली चौका बासन उठ के कर ले चले हाली हाली। काल तुमका बाबू मारिन, हमका किंचा नीक नहीं लाग बप्पा का मार, लेकिन का बताई, तुमहू तो सुधरतू नहीं ना। उम्मीद करी सुधर जा तो ठीक है रहा। चला बप्पा हड़काए रहत, का पता सुधरिन जाए। आज तो ठीक पूरी रात भरी सोए हैं, कहूँ गए नहीं ना। चली बासन वासन मांज लई चलाई। अरे सबेरे सबेरे पूजा डार्लिंग का फोन आएगा, देखा। हेलो। हेलो जानू, कैसे हो? अरे यार, हम ठीक हन यार। काल ही बताओ ना, पूछो ना का भवा, हमरे बप्पा अतना हमका टूरिन है, पूछो ना। लेकिन कौनो बात नहीं यार डार्लिंग, माय जानू, माय स्वीट हार्ट, तुम्हरी खातिर तो हम मार खाए के तैयार है ना। अच्छा सुनो, जल्दी से फटाफट हमरे पास मिला यार, बहुत बड़ी गड़बड़ होई गई। कैसे गड़बड़ होई गई यार? अरे कुछ बताइए फोन पर। अरे फोन पर बतावे भर का नहीं, जल्दी से आओ फटाफट, जल्दी से आओ, बहुत बड़ी गड़बड़ होई गई, 2 मिनट के अंदर आ जाओ। जल्दी से, जल्दी से आओ, जल्दी से, बस नहीं तो हम मरिन जाबे। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, मैं रहा, हम आइत है। मैं कहाँ मिली हो? मैं कुरिया लगे अपने। हाँ, हाँ, हम हियाँ हैं, जहाँ मिली था हमेशा। जाई देखी तो चले कौन गड़बड़ी होई गई। देखी बप्पा तो दुआरे नहीं बैठा है। हे भगवान, बप्पा से बचाई लिहे, दुआरे ना मिल जाए। हे भगवान, जल्दी से आवे, आज हमार पापा हमके घर से निकाल दिहिस। पूजा डार्लिंग, हे पूजा डार्लिंग, देखो हम आए गए, टेंशन ना लियो। आए गए हमरे जानू। हाँ डार्लिंग, हम आए गए, बताओ कैसे गड़बड़ होई गए, का बात होई गए? अरे यार, हमार दिल एकदम जब से सुने माँ धक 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 माँ बैठ जा, जल्दी से बताओ। अरे यार, का बताई, हमार पापा काल पिज्जा चाउमीन खाए गए नहीं। अरे हुआँ फोटो खींचा गवा रहा है, जौन सेल्फी वेल्फी लीन गवा रहा है। अरे काल हमार पापा हमार मोबाइल देख लीस, हम सोइत रहन राती में, अब का जानी कौने कामे से उठाइस देखिस सब फोटो, अब मारी हमका मारते मारते हमका घर से निकाल दीस, सब देख लीस तुम्हरे साथे वाले फोटो। ई का कहतू यार? अरे यार, तुमका मोबाइल वोबाइल संभाल के रखे के चाहत रहा, तो अब फिर का हुआ? तो अब फिर का हुआ, हमार पापा निकाल दीस, तो हम खुशी खुशी राजी खुशी निकल के आई गए ना। हम कहन हमार जानू, हमार डार्लिंग तो हइये है। हाँ, हुआ तो अब डार्लिंग, अब एक बात बताई, झटपट चला मंदिर में, जयमाला डारो, सिंदूर लगा, पंडित हुआँ यज्ञ हवन करवाई दिए, फटाफट हमसे आजे क आजे शादी कर लियो और लेके चला अपने घरे। का घरे? अरे यार, ऐसे कैसे? अबहिन हम 17 साल के हन, तुम 16 साल के हव, ऐसे कैसे? अबे नाबालिग है ना, 18 साल के पूरा नहीं भए ना। अबे कैसे? अबे खेले खाए के उमर, शादी करे के उमर थोड़े है। का कहे दहिजरा का पुताऊ? खेले खाए के उमर है? अरे हाँ यार, अबे, अरे यार, कौनो बात नहीं, पापा अहीं तो मैं निकार दिहिन, गुस्से में यहाँ मारिन दिहिन चट्ठा दुई चट्ठा। ई भी तो हमहू काले अपने बप्पा से खूब कूटे गए ना। चली जाओ घरे अपने वापस हुओ। हाँ, 2-3 साल बाद करा जाई शादी ब्याह। दहिजरा का पुताऊ, तुम दांत काढ़ी रहे, हमारे यहाँ जिंदगी का सवाल है। करबे तो तुम्हरे साथे शादी करबे, और यही लग्गे करबे। नहीं, मारते मारते ना तुमका ही ठई हम चोकरा कर दियाबे, जाने हो कि नहीं? अरे दादा रे दादा, अच्छा फंसे ना। अरे यार, फिर का करिहा यार, शादी वादी करिके इतनी जल्दी? अबहिन हम देखो कुछ कमाता धमाता नहीं ना। दहिजरा को पुताऊ, यही लग्गे चला अपनी बाइक में बैठा के लेके मंदिर से शादी करा चला, नहीं अबहिन तुमका अबहिन लतियउबे के ही ठई। ई का कहत ही? जौन कहित ना सही कहित। फटाफट चल दियो ही लग्गे हमरे साथे। तनिया साल से, 5 साल से हमरे साथे घूमत हो, हैं? आराम से मौज मस्ती कर रहे, टाइम पास करे खातिर। अब बतावत हम नाबालिग है, ई लगे शादी करा, चला नहीं बहन चप्पल लिया दिया तुमका। अरे यार, अच्छा फंसे ना, ई तो गर्लफ्रेंड है, तौन इतना डाइनी है, जब मेहरिया बन जाई तो का होई? एक मेहरिया तो घर पर बैठी, उनके तबे कुछ पता ही नहीं ना इनके बारे में, ना इनका पता उनके बारे में। चलत की लगे कि नाही चलत हो? चलित, चलित यार, गुस्सा ना पूजा डार्लिंग, चलो, अच्छा, चलो, चलो, जौन तुम कहो फिर, नहीं मनतू तो चलो बियाह कर ली, चलो। हे भगवान, कहाँ फंसी गया ना? चलत ही फोन लगावे अपने जानू कहीं है। हाँ, अपने डार्लिंग का आज बड़ी से खुशखबरी सुनाइत है। अपने डार्लिंग से कहि दई, हमार पापा मान गए शादी के लिए। अब फटाफट आजे कहीं शादी करो, कोर्ट मैरिज, लव मैरिज, वही हमार पापा विश्वास करत ही। घंटीवा काहे नहीं जात है? हे भगवान, ई कौन मुसीबत सवनवई मिलि गए? अरे दादा, दादा, अब का होई हमार? लिया, जैका इंतजार करित रहन, त हमरे डार्लिंग समनवा मिल गए। अरे डार्लिंग, कहाँ जाई रहे हो? ई के आए पीछे बैठा है? अरे, ई हमारी बहिनी आही। का कहे हौ जकटऊ, तुम्हारी बहिनी आही? ए हमरे डार्लिंग का गाली दिए, तुम्हार कैसे हिम्मत परी? के आही आखिर बहिनी नाही तो? आइत, आइत तुमका नीचे बतावे कि हम के आहिन। बताई हम के आहिन? हाँ, हाँ, बता तुम के आही, बताओ ना। हम इनकी डार्लिंग आहिन, इनके हुए वाली बीबी, जाए रहन मंदिर में शादी कराए। का कहे? तुम जाए रहे मंदिर में शादी कराए, इनकी हुए वाली बीबी आही, तो मने फिर हम के आहिन? तो यही बताइए, कही हो, ये कौन बिटी हुआ है? फिर बताइए कुछ। अरे यार, वही हमारी बहिनी आही। हाँ? का कहे दहिजरा का पुताऊ, गर्लफ्रेंड बनाए के बहिनी बताए रहे? आ नीचे तवा नदी गाड़ू, आ तुमका बताई हम। ए, बहिनी आई तो बहिनी की तरह रहो, ज्यादा टिकिर चिकिर करे के जरूरत नहीं ना, हाँ, समझ गई? हमार पंचन के रास्ता में यहाँ रोको ना, हमका पचे जाए दिए, बहुत इमरजेंसी काम से जाई था। नदी गाड़ू, तुम नीचे उतर के आ पहले बाइक से, तो तुमका हम तुमसे बताई। हम तो तुमका खुशखबरी सुनावे आन कि हमार पापा शादी के लिए मान गए, लव मैरिज के लिए। अब आजे के आजे शादी करे के तैयार हैं। हाँ? ली, अब तो औ भाई मुसीबत ही। अबे तो एक जने कहिया कौनी तना संभाले के रहा, अब दुई जने का, तीसरकई घर में बैठी। अब का का कहिका कहिका जवाब देई हम? बताइए नदी गाड़ू ई कवाही। अरे यार, कही तो है कि ये हमारी बहिनी आही। का कहे, सही बताई दियो ना बहिन, तुमका चप्पल आवे लगवा बहिन, फुहारा लगवाई है ठई। अरे यार, अब का छुपाई, ई हमारी डार्लिंग आही। लाग करंट का हंस झटका, हम तहिनन से कही कि हम इनकी डार्लिंग आहिन, हम इनकी डार्लिंग आहिन, हैं? समझ में नहीं आवत है। नदी गाड़ू, जब ये तुम्हारी डार्लिंग आही तो हम के आहिन, अब इनसे बताओ। अरे यार, जौन सफेद सूट वाली फिराक वाली, यऊ हमारी डार्लिंग आही। अब लाग तुम्हारे करंट का झटका। हाँ? चलो हमारे साथे मंदिर में बियाह करा चला। ई डार्लिंग I तो रहे दियो इनका, बाद में छोड़ दियो, अब इनका छोड़ दियो। चलो हमारे साथे ये लग्गे चलो। नहीं चलो हमारे साथे ये लग्गे चलो, बियाह करा चला। हमारे पापा मान गए, पापा इंतजार कर रहे हैं मंदिर में। अरे यार, बियाह वियाह न करो, समझे? अबे नाबालिग हो दुई जनी, हमहू नाबालिग है ना, समझे? बियाह वियाह न करो। दहिजरू के नाती, जब टाइम पास करत रहे तो नाबालिग नहीं रहे, हैं? नाबालिग बताई रहे, बियाह तो तुमका करइन का पड़ी। अच्छा, 1 मिनट शांति धरो, थोड़ा सा ठंडे दिमाग से सोचो। अब दुई जनी डार्लिंग I हो, कौनो बात नहीं ना, साल 2 साल बाद बियाह कर लीन जाई। इका ये लगे इके घरे ले चलो, इके बाप महतारी से मिले चले पहले इसे, तब इके फैसला हुआ ही होई। चल बाइक स्टार्ट कर, बाइक स्टार्ट करके बाइक में बैठ चल। अच्छा सुनो, सुनो दुई जने, सुनो हमार बात ध्यान से, तुमहू हमार बात ध्यान से सुनो। चली तो है, लेकिन हुआँ हमरी दोस्त के दुई जनी बहिन बन के चलो। अबे थोड़े दिन हमारे घर में रहा चले, उही की बात देखा जाए, बियाह वियाह बात करा जाई। बप्पा अम्मा कर दिया है, ठीक है? ठीक है डार्लिंग, समझ गई? चल चल जस हुआ जस, चल अपने घर लेके चल। अब तो बियाह तो इसे करेन का परी, वैसे हम घर से निकारी होई गए ना। चलो फिर चलो, जस समझान वैसे राजी रहो, चलो। कै बूढ़ा, आज फिर तुम्हारा लड़का गायब है। रातिन का वैसे अत्ता कूटेन, अब बताए दीना कि काल सबेरे मटर पीटा जाई, वहीं आइस खेते में है। अबे वही का पता नहीं, पूरा दिन बीती गवा। हम का जानी कहाँ गवा, कहाँ का नहीं गवा। केहू कहू से बताए के जात का? पतोहिया से पूछ लिया। पतोहिया, हे पतोहिया। हाँ बप्पा, का आए? कै पतोहिया, कहाँ गवा? कहाँ का गवा सरा? वैसे कहना कि मटर सबेरे पीटा जाई। अरे बप्पा, का बताई, बेड पर सोवत रहे रात भर तो ठीक ठाक रहे, सबेरे जब गइन चाह लइके बनाए के उनके बिस्तरवा पइहा तो गायब। अबे तक का आए नहीं, पूरा संझा बीते वाली। काल की तरह फिर आ जाओ करीन। आज आवे दिया सरऊ कहीं, आज बांध के ना मारी तो हमारा नाम दीन दयाला नहीं ना। हाँ? आए गए सरऊ, तुमका रात का कहन ना है कि सबेरे उठ के चले का मटर पीटे, आ ई कौनी दूनो छोकरी आई रे? अरे बप्पा, बताई थे चिल्लास ना ताई, ई हमरे दोस्त की बहिनी आई। दोस्त की बहिनी? तो हियाँ कौन अड्डे बड्डे छावा तो इनका लइके आए पकड़ के? यह लौंडियागिरी करा करत ही घूमी घूमी। अब दोस्त की बहिनिन के लावे कौन जरूरत ही रे? अब सीधे सीधे बतइहो कि हमको वाइन के हम बताई देई, तुम्हार पोल पट्टी खोली देई। हे बाबूजी, हे अंकल जी, हम दोस्त की बहिनी वहिनी ना आइन, इनकी डार्लिंग आइन, हुए वाली बीबी। ओ हमहू इनकी बीबी आइन अंकल जी, हमहू इनकी हुए वाली बीबी आइन। ना मानी दुई जनी आखिर, हैं? हमका कुटवावे में लागी दुई जनी, घर से निकाल दे हमार बप्पा, रहे दुई जनी डार्लिंग बनी के। बुढ़िया, लाठी लइके आ, जल्दी लाठी लइके आ, अब हमार पारा हाई होइगा, जल्दी आ लाठी लइके। इहे गुल खिलावत रहे बाहर जाई जाई के, हमार जिंदगी बर्बाद कर दिहा। अब तुम के आही तो तुम्हार जिंदगी बर्बाद होई गए। अरे जिंदगी तो हमारी बर्बाद होई गए। अरे बहिनी, तुम हुए वाली बीबी आई, हम बीबी हन 6 साल से ऑलरेडी। का? हाँ, जौन सुने एकदम करेक्ट, 100% में 100% सही सुने। हमार तो जिंदगी बर्बाद कर दी दहिजरा का पूतू। जिंदगी बर्बाद होई गया दादा रे दादा। आय हाय, कहीं कैसे रे जीवे। अरे राम, अरे राम, अरे राम, अरे राम, अरे राम। इका सारी एक लाठी लइके आई तो लठियाई आए। काई हो सरऊ, ई बताओ हमका पहिले, ई जौन बोल रही, सच बोल रही कि हम इनकी मेहरिया आही ना? अरे नाही डार्लिंग यार, ई हमारी भाभी आई, हमारे भैया की दुल्हन। अरे नकटा, केतना झूठी बोली है, केतना झूठी बोली है रे, हैं? केतना झूठी बोली है, शर्म आवे के चाहिए तोइका रे। अरे बिटिया, तुम्हारी दुई जन के जिंदगी बर्बाद करिस नकटा, हमारी पतोहिया का जिंदगी बर्बाद करिस। ये हमार पतोहिया, यही के दुल्हन है, भाई भाई के दुल्हन ना है। यही तना पकड़े रही, इनके बप्पा आए रहे डंडा लइके, लाठी लइके, वही इनका अच्छे से झोरी हैं। पकड़े रहा, पकड़े रहा पूजा जी, तुमहू पकड़े रहा। सराऊ नहीं के, हमसे अहिया एक मेहरिया जिंदगी भर नहीं सम्हारी गए, और तुम सराऊ तीन तीन कइ लिहा, हैं? ये तना लट्टू हा, हाँ, ये तना लुकलुकानी हा, अब सराऊ यही बेटन बेटन यही तीन मेहरिया झोरी हैं तुमका। का कहा था? तुमसे एक मेहरिया नहीं सम्हारी गए, मने हम का कर लीन जिंदगी में तो तुमसे हम नहीं सम्हारी जाइत। आराम से चुप्पे खाए पिए खटिया टूरी तो बैठ के, कुछ ना बोली ना बाली। बताओ तो हमसे एक मेहरी नहीं सम्हारी गए बुढ़ाऊ, यह बेट उठा के अब तुम्हारी कनपटी झुआर दिया बा। हे अंकल जी, हम पंचे पकड़े हन, मारो तुम इनका आज कस के मारो। मारो अंकल जी, मारो, हम पंचे पकड़े हन। अरे ई का है बोलतू दोनों जनी? अरे हमका मरिहा, हाथ पैर टूट दिया है तो तुमका पंचन का कसा का रखबै, कसा कमाए खवउबै? हरामखोर सारे, तुमका का लागत कि हम तीन तीन मेहरिया साथे रहबै तुम्हारे, आय? एक मेहरिया तो कोऊ थाम नहीं पावत है, तुम तीन तीन का थामे चले हो। अबे मारो, वही के बाद ही पुलिस थाना रिपोर्ट करी, तुमसे जेल में बंद करवाइत है। हाँ, ई भी ते काम जौन करे, तीन जन का फंसाया, अबे तुमका जेल में बंद करवाइत है, सड़व जाए हुआँ जेल में। अरे बप्पा ना मारो हमका, रहे दियो, आँखी वाँखी फोड़ डारे हमारी। अरे दैया, दैया, बपैया, बपैया, अरे छोड़ा दुई जने, हमका भागे दियो हाली से। और मारो अंकल जी, और मारो। अरे ना मारो बाबूजी, ना मारो, हम तुम्हारे ग्वाड़ पकड़ी थे बाबूजी, ना मारो, ना मारो बाबूजी, हमका देखा नहीं देखी जात, हमरे मनसवा का मारत तो। अरे अम्मा, हमार दुलहिन, हमार दुलहिन बचाए ले, बचाए ले, तोरी नियासा है, बचाए ले दुलहिन, बचाए ले। मारो, मारो अंकल जी, मारो, मारो, इनके गलती की सजा दियो। अरे आप लोगन के हाथ जोड़ी थे, ना मरवा हमारी मनसेधू का। देखे सराऊ, यह मेहरी जौने का तुम इतना बड़ा धोखा दिया, यह तुमका बचावे कोशिश करे। देखे सराऊ। पता नहीं ये कैसी औरत है जो बचाने में जुटी हुई अपने आदमी को। इतना बड़ा धोखा दिया, हम तो होए ना तो लात मार के फेंक दे उधर। देखे बहिनी होरी भैया बाबू लोग, आजकल गांव समाज में भी जरूर हुआ था, लड़का लड़कइन में यहाँ शादी कर लिया है, घर वाले शादी कर दिया थे, एक घर वाली, दो बाहर वाली, दो चार ठे रहती। आप लोग ई वीडियो का शिक्षा मिली, जरूर कमेंट करके बतायो। अक्सर इतना गांव समाज में देखा जात है। अब वीडियो अच्छी लगे हुए तो लाइक कर दियो, अपनी अपनी राय कमेंट बॉक्स में जरूर लिखियो। दिव्या आरबीएल चैनल हमरे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो। तब तक के लिए बाय बाय।